कलुआ बहिन आई है। केतना देर होइ गा हमसे कहिस चलो बजारे चले का, हम कब से यहीं बैठ के अगोरी थई, अबहीं आए नाई, कहाँ रहि गए? भैया, हम्मे तो कुछ दाल में काला लागत बा। पहिले ओसे हम मिले आवत रहन, तो पहिले आए खड़ा रहत रहा। और आजकल तो हमहीं का अगोरे पड़त है। लागत है कौनो दूसरे लड़की के चक्कर में फंस गया है का? का करबे करे, आजकल के जुगे जमाना अइसन आइ गा है दादा, कौनो लड़कन के ऊपर भरोसा करे लायक नाई है। एक पैसा भरोसा के लायक नाई रहि गा है, जुगे जमाना अइसन आइ गा बा। कहाँ रह गए रहे हो? हाँ? कहाँ रह गए हो? कब से हम बैठ के, 1 घंटा हो गया, कब से हम बैठ के यहीं इंतजार करित बाटी तोहार। अब तो कहाँ कहाँ रह जात हो? अरे का करी फुलगेना, आज बहुत गजपचे बाझ गए रहन। नाई जानती, बहुत दिक्कत में बाझ गए रहन। और तो बड़के बप्पा के भैंस छुटाई गए। अब उ भैंस छुटाई गए, भागत, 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 भागत डखुराहे बाबा खेते में चली गए। अब डखुराहे वहाँ से दो बेर है, यहाँ से बड़के बप्पा वहाँ से कैसो, कैसो कई के बन्हवाई के, और ओकरे बाद में घरे पहुँचवाई के, तब यह भागा, भागा हम तोहरे लगे आइत बाटी। हम कहन फुलगेना इंतजार करत होइहैं, चली। नहीं, नहीं, हम जानत रहन, हम जानत रहन, तोहार ना, जब हम इंतजार कइले तो तोहार कौनो न कौनो बहाना तैयार रहाला। हाँ, तोहरे बहाना में कमी नाई है, तोहार बहाना दुनिया भर के, एक एक बहाना तोहार तैयार रहत है। नहीं फुलगेना, अइसन कौनो बात नाई है। नहीं, नहीं, आजकल तू हमार इंतजार तनिको नाई करते हो। और हरदम जहाँ हम गोहराई ना वहाँ तू हमार इंतजार नाई करते हो, हरदम कुल जगह गायबे रहत हो तू। पागल, इलेक्शन जीते के बाद के प्रचार करत है? नहीं, नहीं, राज, हम तोसे नहीं बोलब, हाँ, हाँ, जाओ, हम तोसे नहीं बोलब, जाओ। नहीं, नहीं, फुलगेना, ऐसन बात नहीं है। माई किरिया खाई थी, जौन कहो तौन किरिया खाई ली। अरे, हम मजाक करत रहन, अब मजाक को नहीं हम कह सके तुमसे। अब बताओ, तुमसे ना मजाक करब तो केसे मजाक करबे? अच्छा, चलो बैठो, अब देर होत बा, बजारे चले के, बहुत देर होइ गा है, चलो बैठो। अरे, ई तो हम पूछे ही भुलाइ गए रहन, तै स्कूटर चला ले जात है? नहीं, ढकेल के लेके जात। मने जब चलाए ना पाए तो कैसे लेके आई हम? अब का करके लेके आई स्कूटर? अरे नाही फुलगेना, हमार कहे के मतलब ई रहा कि कब्बो हम तुहे देखे नाई चलावत, एकरे नाते कहन है। करे खाऊ, तुहे नाई पता इतना है कि पेट्रोल इतना महंगा आइगा है। अब हम ऐसा नाई चलाइत है, जब कहूँ काम लागत है तब निकाल के लेके जाइत है, चलाइत है, तो तुहे देखाई चलाई का हम? अरे तो फुलगेना, एक काम औरो करतिउ ना, हमहू के एक दिन सिखाई देतिउ ना। नाई, नाई, तुहे हम नाई चलावे देबे, कहूँ पटक पटक देबो तब हमार स्कूटर टूट नाई जाई। नाई, नाई, फुलगेना, रामो राम कहित बाटी, कहूँ नाई गिराब, हम गिर जाबे एकरे तरे, लेकिन एकरे ऊपर नाई हम गिरबे, हम कुछ नाई नुकसान करबे, लेकिन हमें तू सिखाई दे स्कूटरवा। अच्छा, चलो जल्दी बैठो, अब देर ना करो, नाई बजरिया जाए देर होइ जाई, जानो। अब बहिरा के यहाँ जानते हो, सामान जल्दी देते नाई, कहबो दूसर तो कहिए तीसर। हाँ, जल्दी बैठो, चलो। अच्छा, ई बताओ फुलगेना, पकड़ के बैठी? नहीं, नहीं, पकड़ के ना बैठो, बदतमीजी नहीं, दूरे बैठो, जानो। फुलगेना, एक ठो बात तुहे बताई। बताओ, कौन ऐसन बात है? नहीं, नहीं, रहे दो, नहीं बताई। नहीं, नहीं, बताओ कल्लू, कौन बात रहा? नहीं, बताओ, बताओ। नहीं, रहे दो, छोड़ो, हटाओ। तू बुरा मान जाबो हमरे बाती के, रहे दो, नहीं बताई। नहीं, नहीं, कल्लू, हम बुरा नहीं मानब। कौन ऐसन बात रहा, बताओ, बताओ कल्लू, नहीं बुरा मानब, बताओ। नहीं, बात ऐसन रहा ना फुलगेना कि तू कबो आगरा ना जायो। उ काहे? नहीं, नहीं, हम ई नहीं चाहित है ना कि ताजमहल छोड़ के सब तुहे देखे। अरे कल्लू, हम इतना कहाँ सुन्नर हई? तोहार पापा बम बनावत है का? नहीं तो। नहीं, लेकिन तू पटाखा लागत हो। अरे चुप रहो, नहीं कहूँ हिहियात हिहियात में मोटरसाइकिल लेके गिर पड़ो, हाथ गोड़ कुल तोड़ी दियो। एमे हमार कौन गलती है, जब तू ऐसे बोलते है तो गिरबे करबो। एक बात बताई फुलगेना, तुहे वहाँ होए के चाही। कहाँ? हमरे दिल मा। आप तेल मालिश कुछ ज्यादा लगाए हो, हैं? कल्लू, का बात है? अरे तो जब फ्री पे मोटरसाइकिल बैठ के घूमे के मिले, तो यतनो ना करी, तारीफ ना करी, तब का करी? गर्ज है तो तारीफ तो करही पड़ी ना। अब तो तू कहबो ना कि तुहे कत्ती हम चाँद तारा तोरी लाई। नहीं, नहीं, ई बात तो नहीं कहबे हम। काहे? नहीं, नहीं, काहे के मतलब ई बा ना कि तोहरे आगे चाँद तारा कुल फीका बा। रहे दो कल्लू, अब बहुत होई गए। नहीं, नहीं, रहे दो, अब बहुत होई गए। नहीं, नहीं, कहा तो चार पाँच ठो और सुनाई, अबहीं बहुत लिख के धरे बाटी, और सुनाई हम। पूरी लाइनिये याद करके रखे हैं तुहे कत्ती। नहीं, नहीं, रहे दो, ज्यादा तेल मक्खन ना लगाओ, नहीं तो कहूँ फिसल जाए पड़ी हम्मे। हे बड़की जिज्जी, भेली चाहत रहा 1 किलो, कहूँ मिलत तो लइ ली, पूरे बजारी में हेर के आयन, कहूँ मिला नाहीं। का जमाना आइ गा ललका बहिनी, गन्ना घरे घरे, लेकिन भेली केहू घरे नाहीं। अब पहिले टाइम रहा, गन्ना पेर जात रहा, और एक एक गाँव में दुइ दुइ चार चार ठो कोल्हू लाग रहत रहा। और कहूँ सेम लइके, कहूँ आलू लइके लड़के जात रहिन, पाग तैयार होत रहा, वहीं छोड़ छोड़ के खाइ जात रहा। उहो एक ठो जमाना रहा। अब तो अइसन जमाना आइ गा दादा कि केहू की एक घरे एक ठो ढेला भेली नाहीं मिल सकत है। राम दे ललका बहिनी, दुपहरिया में भूजा भेली खाए में बड़ा आनंद आवत रहा। जब रस घोर के मिल जात रहा, तो ढकिया ढकिया भूजा चबात रहा। राम दे काव कही बहिनी, एकदम मस्त होइ जात रहा सबे। अरे जिज्जी, दूसरे काव कही, हम अपने कहत बाटे। अरे बड़की जिज्जी, छातक तीली तूरी, और वही में सेम घुसियर दिया, वही में आलू घुसियर दिया, लइ जाए के रसरी बांध के, और ओकरे बाद में ही पाग में घुरियर दी, तैयार होइ जात रहा, खाए के खप घूमत रहन। हे जिज्जी हे, चलो ना हाली, और कलुआ के हम बताए नाई बाटी कि बजारे आए बाटी, दादा हमें हेरते हुई हूँ। अरे दखिनहा, जब तू आवत हो, तब कहबू बताए नाई, बताए नाई, इन्हें नाई बताए, उन्हें नाई बताए। जब घर के मीरा मालिक तू ही हो, तो का परेशान होत हो झूठ है? दखिनहा, ई तोहरे कलुआ हुआ है। कहाँ ललका जिज्जी, कहाँ? हौ है देखा फूलगेनवा के आगवा खड़ा बा, कलुए तो हुआ है। हाँ, ई तो कलुए तो हुआ दादा, और किया हुआ? ढपर ढपर ताकत बा है। रुक जाओ, दहिजरू क पूत के अन्हा भगवती माई लूट के लइके जाए, अन्हा हैजा थाम है। इनसे कहे रहन कि घर ही रहे, पल्ला नाई लाग बाय, और घरे दुआरे खाना बनाए धइ के आए बाटी, कुकुर बिलारी आई जइहैं। रुक अन्हा दहिजरू क पूत के, ए कलुआ हे, ए कलुआ! अरे बाप रे बाप, अरे फूलगेना, ई तो हमार मम्मी। कल्लू, कुछ अकिल लगाओ, नहीं मार जाबो आज, जान लियो। हाँ, कुछ अकिल लगाओ। रुको, रुको, कल्लू अकिल लगावत है, मम्मी के लगे चलो तब बताई थई। अरे मम्मी, तू कैसे चोटाई गई हो? अरे मम्मी, कैसे चोटाई गई तू? आय, हम कहाँ चोटाई गए हैं रे? अरे मम्मी, वो ढकेलुआ कहिस ना कि तोहार मम्मी चोटाई गई, तो हम फूलगेना से कहेन, फूलगेना हमें जल्दी से लइके चलो। तो ये भाग के आई थे तोरे लगे। अरे हमार बच्चा, तू हमें इतना मोहात हो? मम्मी, हमहू मोहाई थई, और फूलगेनहो बहुत मोहात थी। हमरे दोनों जने तुहें बहुत मोहाई थई, तो हमें चाट खियाई दियो। नहीं, नहीं, चाट का है? कहाँ बोले पापी पपीहरा, कहवा काली कोयली हो। हरे राम, कहाँ बोले पातर तिरियावा, नींद नहीं आवे हो। हरे राम, कहाँ बोले पातर तिरियावा, नींद नहीं आवे हो। अरे बांग बोले पापी पपीहरा, बान बोले कोयल हो। राम सेजिया पे पातर तिरियावा, नींद नहीं आवे हो। हे राम सेजिया पे पातर तिरियावा, नींद नहीं आवे हो। बड़की अम्मा, का करत बाटियो? ए भैया कल्लू, यहीं खड़ी रहन और का, कोनो बात बताओ। एक बात तू हमें बताओ बड़की अम्मा, कहूँ अरहर की दाल तू धरे रही हो? अरहर के दाल? हाँ, धरे तो रहन, बताओ कोनो बात है का? गिन के धरे रहू बड़की अम्मा? पग दहिजरा क पूत, दाल के कहूँ गिन के धरत है रे? नाही बड़की अम्मा, जैसे के निकाल उकाल ले तो तू कैसे पता पाइबू? नाही रे, उ तो पता पाई जाब हम, जैसे के निकाली तैसे हम पता पाई जाब, उ तो मुँहा भर भर के धरे रहन हम। अच्छा एक बात बताओ बड़की अम्मा, उ कौन मिठुक के दलिया है? पतरवार है, मोटवार है कि कैसन बाय? अरे हो, जवन सुन्नर सुन्नर दाल है उ, जवन बढ़िया बढ़िया दाल है कि देख ले एकदम मोहाई जाओ। हाँ। अच्छा चलो बड़की अम्मा, एक बात मान ली थई हम, केहू तोहरे दाली में से एक झोरा के निकाल के और झोरही झोरही धई दिए तो तू कैसे पता पाइबू? आय, एकर मतलब है कि झिनकू बप्पा फिर दाल वाल बेचिन है का? नाही बड़की अम्मा, हम ई कहत हई पूछित हई। ना, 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 कल्लू ना। कुछ है दाल में काला, इनके लगे पैसा नाई रहे इतना, अब कहाँ से पैसा आए? बड़की अम्मा, तू जाए के दलिया देख लियो, दाल में कुछ काला है कि दलिया वैसे है? नाहीं, नाहीं, जाए के हम देखित हई, उलट पलट के दलिया देखब, नाहीं तो ऊपरा नीक दाल हो, निचवा झुर्रही हुए। और जतो दाल कम है, जतो दाल कम है, तो इनका हम नया साल में कुल उल्टी पलटी देबै। देखो इनका कवन हम दुर्दशा करबै, तब तू देख लिहो कल्लू। हाँ बड़की अम्मा, हमारा संती जगाए दिहो, सबके दो दो दाई केक दिहिन, और हम्मे कहा थे यक्के दाई खा, तू लड़का हो, ज्यादा ना खाओ केक। हाँ, और सबके गाले में दो दो दाई केक लगाइन, हमरे लगाइबे नाहीं करिन, और नाहीं जानू बड़की अम्मा, और सबसे ज्यादा देर तक हम ही जागेन है, 12 बजे तक जागेन है। देखा था भैया बाबू, ई हुआ बड़के बप्पा का हमें ना केक देव नतीजा। अब झेला। अरे लाल दुपट्टा उड़ गया रे मेरी हवा के झोंके से, लाल दुपट्टा उड़ गया रे मेरी हवा के झोंके से, मुझको पिया ने देख लिया, हाय रे धोखे से, माना कि मुझे दिल देगा वो, मगर मेरी जान लेगा वो, माना कि मुझे दिल देगा वो, मगर मेरी जान लेगा वो। दहिजरू क पुतऊ हो, तू हमरे बिटिया के गन्ना से मार के आयो है, दहिजरू क पूत, हाँ? वही गन्ना से ओका मार के आयो है तू। अरे मम्मी छोड़ दे, छोड़ दे, हम मारे, मम्मी छोड़ दे, हम नहीं मारे, हम ऊपर मारे, ये गन्ना वाला लड़का है, छोड़ दे मम्मी, छोड़ दे। तोहार यह दहिजरू पूत झंडवा उखाड़ के पटक दी मर मुराई जा, जौन तू हमें भूजे हो, हाँ? पटक दी मर मुराई जाओ तू। हमें मारी है, बाबा मारे ना, छोड़ दे मम्मी, हमार गोड़वा टूट जाई, छोड़ दे। अरे हे दखिनहा, हे छोड़ो, मार डरबू बेचारे कलुआ का, का बेटवा का मार डरबू का? छोड़ दो ललका दीदी, छोड़ दो, छोड़ दो, ये बहुत कचवाए हैं। हाँ, हम सोची थे ना मारे पड़े, ना मारे पड़े, लेकिन ये गन्ना लइके का मार के आइन होई कौड़ा के लगे। हाँ, हाँ, ना सोची थे कि ना मारे पड़े, ना मारे पड़े, लेकिन ये बहुत हमें कचवाए दिहे हैं। अरे, ई का है गा ललका? का है गा दखिनहा? और कलुआ रोवत काहे है रे? बड़की अम्मा, अइसन रहा ना कि हम कौड़क लगे बैठा रहन और सलोनियो कौड़क लगे टापत रही। अम्मा गन्ना लइके मारी, तो हमहू गन्ना लइके मार दिहन। वही खत्ती आइ के हम्मे मारत ही, सलोनी कहि दिही है इनसे, आ ये हम्मे मारत ही, हाँ। का कहे दखिनहा तुहे? लड़के लड़के झगड़ा करत हन तो डांट समझाए दे चाहे, तुहू को उठा के इतना कस के पटक देत हो, हाँ? इतना कस के पटके चाहे लड़कन के? बड़की जिज्जी, एन्ना हम धीरे नाय होई, एन्ना धीरे नाय, लेकिन ये आज बहुत हद कहिन, ये हद से ज्यादा पार कर दिए हैं। और ये अपन कुल भुलाए गए हैं, मारे हमें भूज के धई दिए हैं। आज तो एकदम हदे पार कर दिए हैं ये। ये अपने आदत से बाज नाई आवत हैं बड़की जिज्जी। का भय हो, ई काहे गोहार मचाए हो? गोहार नाई मचा है, जानियो, ई बताओ तू कहाँ रहे हो? ओहो, ये हम तोहरे लोग के बक झक बक झक करे आ रहन और तू झूठा हमही खड़कावे लागियो। देखो झिनकू बप्पा, ई नौटंकी हमार तो, हमें तोहार नीक नाई लागत है। ई बताओ तू दाल काहे बेच्यो? हो देखो दखिनहा, तोहरे लोग का तो थोड़े रहा, वहाँ बड़की जिज्जी बड़े जन के देखो, का होत बा। भैया बाबू, अब तोहरे लोग के ऊपर हमें बहुत गुस्सा लागत बा, जान लियो। वीडियो देखा करो, ठीक है, लेकिन घर में हम काव करी थे, काव नाई करी थे, कुल मेहरारू से बतावा ना करो। हे देखो, हे सुनो, ये हरिया देखो, ये हरिया। पूछित हम बाटी, अब बरबरात हरिया हो। उहे तो भैया बाबू से पूछित बाटी, हाँ, कि हमरे तोहरे बीच में झगड़ा किया लगाए दीस है। और जब लगाए देते झगड़ा ना, तब भैया बाबू लोग का बड़ा मजा आवत है। उहे तो हम पूछित है कि के झगड़ा लगाइस है, और केहू झूठे बझाए दे ना, तो तू झूठे हमसे झगड़ा ना किया करो, जानियो। सुनो, सुनो, के झगड़ा नाई लगावत बा, जानियो? हमार बड़ी बड़ी अरहर के दाल, और छोट कैसे होई गए? हाँ? बस ये हुए बड़वार के कैसे छोटवार होई गए, आ इहे हुए अनपढ़ मेहरारू के बात। अरे, पढ़े लिखे होतिउ तो कुछ बात रहा, अनपढ़ हिउ, यही के नाते बड़वार छोटवार के तुहे पता नाहीं चलत बाय। भैया लोग से पूछो, फिजिक्स में जवन ठंडी में जवन चीज बड़वार होत है, उ छोटवार होइ जात है कि नाहीं होइ जात है? अब उ दाल सिकुड़ के छोटी होइ गई होइहैं, तो ओमे हमार गलती है कुलिया? अच्छा, अच्छा, पढ़ेन तो नाई, लेकिन ई जानित हई कि ठंडी में बड़वार बड़वार मनई निहुर के चले लागिन है, और ठंडी में जवान जवान मनई घुसर घुसर के सूते लागिन है, छोटवार होइ गइन है, तो के जाने हमार दलियो छोट होइ गए हुए। हाँ, तो यह बात रही, कौनो बात के बतंगड़ ना बनावा करो, कौनो बात रहे तो पहिले समझ बूझ लिया करो, तब बात किया करो तू हमसे, जानियो? अच्छा, अच्छा, ठीक है। ओहो, का कही बड़की अम्मा